राम, हम शमशेर बरनवाल स्वागत करत हई आप सबके अवधी प्रादेशिक समाचार में। आज के अवधी प्रादेशिक समाचार कुछ ए प्रकार से बा। गोरखनाथ मंदिर में होए श्री लक्ष्मी नारायण महायज्ञ के शुभारंभ, 7 दिन तक चले कथा ज्ञान यज्ञ। 21 मई के मुख्यमंत्री योगी करिहें देव विग्रह के प्राण प्रतिष्ठा। जूनियर डॉक्टर के पोस्टमार्टम हाउस पे हंगामा, प्रयागराज में गेट पे ताला लगा पुलिसकर्मी क दिहन गाली, कहें तुम कांस्टेबल हौ, भाग जाओ। हिंडन नदी में डूब के दो किशोरन के मौत, तीसरे साथी की तलाश जारी। गाजियाबाद में 3 दिन में दूसरा बड़ा हादसा। मेरठ मेयर चुनाव में उपविजेता के इंटरव्यू, एआईएमआईएम प्रत्याशी अनस कहन हम सियासत के शाहरी कही, 2024 में मजबूती से जुट जाए। पुलिस बच्ची के नाय खोज सके, परिजन बाबा के शरण में। मेरठ में 4 महीना पहले किडनैप भय रही लड़की, बाबा कहन भीख मांगे वालन के पास बा, खुद लौट जाए। उत्तर प्रदेश में 80 दिन में 10 बड़ा एनकाउंटर, जालौन में सिपाही की हत्या के 4 दिन बाद हत्यारोपी ढेर, टॉप 2 एनकाउंटर स्टेट में उत्तर प्रदेश। उन्नाव में युवती होटल में किहे सुसाइड, 2 दिन पहले प्रेमी दे चुका रहा जान, लिख के मरी, पापा मम्मी रोया जिन, हम विशाल के लगे जात हई। उत्तर प्रदेश में अब लू चले, झांसी पारा 45 डिग्री सेल्सियस के पार, कानपुर में बादल छावा, अमेठी, प्रतापगढ़, सुल्तानपुर में गरज चमक के साथ बूंदाबांदी का आसार। प्लास्टिक के सामान बनावे फैक्ट्री में लाग आग, मथुरा में सात दमकल की गाड़ी पहुंची मौका पर, 4 घंटा में पाए गया आग पे काबू। आईएससी टॉपर कहन कंसिस्टेंट पढ़ाई से मिलत सक्सेस, तारिक सुहानी 4 घंटा पढ़ के पाएन सफलता, नन्या सोशल मीडिया से रही यहाँ दूर। ब्रेन हैमरेज के 45% केस रात में, बीएचयू के न्यूरोलॉजिस्ट बताएन, रात में बढ़त बीपी, नसन में जमा फैट, सडन मौत के हो जाते वजह। गाजियाबाद में भ्रूण लिंग जांच के भंडाफोड़, दुई घरन पर छापा, दुई आरोपी गिरफ्तार, अल्ट्रासाउंड मशीन सीज। आज के प्रमुख अवधी प्रादेशिक समाचार कुछ ए प्रकार से रहा। अपन ओपिनियन के ख्याल रखें। अगर हमार पढ़ी न्यूज़ आपके अच्छी लागो तो एक अपने मित्रन से जरूर शेयर करें। बहुत बहुत धन्यवाद। जय राम।